कुल दूध पी लिहो। देखेव चाहे अकेला भैया पीहैं नाई, बिना वन्हे पियाए। रुक जाओ, एक दाईं और कह दी भैया से। हाँ, कहो, कहो। भैया, दूधवा पूरा पी लिहो। जाओ यहाँ से, तब तो पूरा पी लियब। जाइत तो है, दुअरिया छकैया के दी? हाँ, दुअरिया छकैया 500-500 रुपया हमरे दोनों बहिन का दियो, तब डोलब। और जतो नाई देबो तो उहे भौजी जौन बेदियवा लगाए ही उहे निकार लेब। और हम जौन हथवा मा मुँह देखउवा दियो है भौजी का सोनो कंगनवा का लई लेब। ऐसा कैसा लई लेबू? हो, हमरे लोग का हक नाई है, हर चीज पे हक है नियग लेवे का। बहिन लोग का हक होत है। हो देखो दीदी, एक चीज एक ध्यान नाई दियल गए। भौजी उज्जर रंग का मैक्सी पहिने ही, और उहो आज के दिने। आज तो इन्हें अक्सी मैक्सी नाई पहिने के रहा, लाल लाल कुछ पहिने के रहा। उज्जर रंग का मैक्सी, उज्जर रंग का गजरा मूड़े में लगाए ही। अरे सुकवा सनिचरा, डोल जाओ यहाँ से, पहिने ओढ़े कौन बात है, जौन मन कहे तौन ते पहिने। चढ़ाओ खोपड़ी भैया, चढ़।